करी है। हमार बेटवा जौन बम्बई से चाह पत्ती लावा है, वही के बनाया चाह महंगे वाली का। ठीक है सासू अम्मा। अम्मा, ए अम्मा। आ बेटवा, पतोहिया से वही जौन बम्बई से चाह पत्ती लावा, वही के चाह बनवाए रहन, पी ले तोहूँ। अम्मा, कही दिहिस थोरी थोरी चाह पत्ती डारी, बहुत महंगी चाह पत्ती आए बा बम्बई वाली, ठीक है? हाँ, कि सैगत सैगत डार दिए, वही दिए, 2 दिन मा खतम कर दिए। हले सासू अम्मा, चाह ला यार। अतनी महंग हमार भैया चाय पत्ती लेके आया, हमार बेटवा बम्बई से, हैं? नानी चाह गिराए दिए, तुम्हरे समझ में नहीं आवत है, हैं? रुपया तुम्हरे मइके वाले दे जात हैं, हैं? नानी कहूँ कहीं, एक तो बियाह शादी में यहाँ 1 रुपया का दहेज नहीं मिला, और नानी आई है नुकसान पर नुकसान कराई। अरे अम्मा, ई का करे जात है, आय? तो चुपा रह बेटवा, पतोहिया का सुधारे का हमका बहुत अच्छे से आवत है। चली आई गरीब भिखारन के घर की, जैसे एके महतारी बाप भिखारी हवे, वही तो नहीं है। इका का पता तनी महंग चाय पत्ती के औकाती। चली आई यहाँ मुंह उठाई के। अच्छा, कौनो बात नहीं, होइगा, होई गलती, रहे दे अम्मा। हम कहेन बेटा, तो चुपा रही का, आज हम मारब जरूर ससुरी कइहाँ। जैसे एके चिरगिंदी महतारी बाप है, कौनो रुपया का जब देखबे न भई वही आखिर, तो का जाने औकाती, ओके वैल्यू का जाने। सासू अम्मा, गलती होई गए, अब हमरे मइके वालन का काहे बार बार कहतू? मानित के हमरे महतारी बाप गरीब हैं, नहीं कुछ दे लई पाइन दान दहेज। आपे तो बियाह करावे गई रहे, तय करे गई रहे। बियाह तय करे गए ना, कौन नहीं जानत रहे, इतने चिरकुट है तोरी माँ बाप की, 1 रुपया का दानो दहेज ना दिया है। आवत तो हाथ लावत चले आवत, यह नहीं जुरत कि लाव, जौन है, 1 किलो मिठाई या पौआ भरे दूधिया लिहे जाई। का बताई हमरी अम्मा का आदत है, अब कुछ बोली नहीं सके देख के आगे हम। हे जी, कहाँ जात हो? तई अम्मा कइहाँ समझाई लिया, नहीं मरिहैं अम्मा हमका। हम का करी, हम कुछ नहीं बोल सकी था अम्मा के आगे। हे जी, रुक जा, अबहिन सासू अम्मा हमका मरिहैं। ए सासू अम्मा, अच्छा न मारे, गलती होई गए। हम आँखी इतनी ठंडी मारी फोरी फाड़ डारे। अच्छा, अब न मारा सासू अम्मा, दुई ठैया मार दिए, बहुत होई गवा सासू अम्मा, अब न मारा। चुप्पे चापी कपा उठा के लइके जाओ, अब आपन काम धंधा करा जाए नानी। ई जगह खड़ी ना रहा, नहीं अबहिन और तुमका हम लगा दिया भाई अच्छे से। आई ससुरी चिरकुंदिन के घर के, जैसे क्या मैया बाबा चिरकुंदी है, वही तना या फटीचरन के घर से का जानी कहाँ से मुंह उठाए के चली आई। हमरे बेटवा किस्मत खराब रही, कम से कम बड़ बड़वार घर के होते तो हमारा पूरा घर भर जाता। आ हियाँ जौन सामान सिरजन संवरिन वहू के कदर नहीं करत ससुरी। अरे हमारी बिटिया, आ बैठा है। और बिटिया, सब ठीक है ससुरिया माँ? हाँ अम्मा, सब ठीक है। तुम्हारे बताओ, का हाल चाल है? सब बढ़िया बच्ची, बड़े सबेरवे सबेरवे चली आई। अरे का करी अम्मा, बहुत देखे के मन रहा, तुमसे मिले के मन रहा, तो हम कहेन चलो चली जौन है, मिली आई चले थोड़ा, सुबेरे सुबेरे अपन हुए चाह नाश्ता करा बजाए। कहाँ गई भौजी? लाओ कह दिए बढ़िया बढ़िया नाश्ता बनाए के लावे कुछ। ठीक है करे बिटिया, चलिए देख बहिन, बुलाई थे पतोहिया कहिया, कहि दे चाह नाश्ता बना ससुरी, चाह लइके आई तब गिराए दी, चाह हमहिन पंचन के भर का पियन नहीं, सबेरे से ऐसन शुरुआए है। ए पतोहिया! ई सब कौन रूप बनाए हैं अम्मा? बच्ची आई का? गोड़ धरी बच्ची। हाँ, हाँ, ठीक है। ई आँखी में चोट वोट कैसे लगाए पारी? कुछ नहीं बच्ची, गिर पारी न है थोड़ा। गिर नहीं पारी, काहे झूठ बोलतू नानी? तो इनका मारा ही निका बहिन चाह गिराए दी ना, इतना महंगी चाह पत्ती लइके आ हमार बेटवा बम्बई से। आ इनके चुड़ैलिनियों के कौनो कदर ही नहीं चीज सामान कहिया, भिखरिनियों के घर की आही, इनके मैया बापा चिरकुट हैं, तो वहाँ आदत परी है, इतने महंगे सामान के इनका कदर नहीं, दिन अति मोंगरी। बहुत सही करे अम्मा, बहुत सही करे। ठीक है, जाओ अब, खड़ी खड़ी मुंह ना लखाओ, नंद का सेवा करब नहीं आवत का? हाँ, जाए थे बच्ची, जा चाह नाश्ता बनाए ला, कुछ भी ना खाए चली आन अपने घर से। ठीक है, जाए थे बच्ची। अरे बहिनीवा कब आई गए? भैया, हम कहा, हमार भैया बम्बई से आए हैं, ला मिल आई जाए। हाँ, सही करे ना, वो तो आई तो है तुमका आने। आने कम जरूरत है, हम कहना हमार घर द्वार आए, जब चाहे जब आई जाए सकित, कौनो परमिशन लिए कहो से। अउ का बिटिया, जब मन करे जब चली आवा करे, दामाद बाबू का पूछ के चाहे उनका लइके। अब आई तो बहिनीवा कुछ दिन रह ली सो अब। हाँ बहिना, भौजी बड़ी दया करी न भाई, तक चाह नाश्ता नहीं बनाए के लाई, अब कुछ दिन रह ले आवे, देखो बड़ी दया करती, बड़ी सेवा करती। हमार मनसवा वही बितका है कि बताओ, इतना वही जग पर हमरे मनसवा के आगे हमारे सास मारत रहे, लेकिन खड़े खड़े देखत रहे, चले गए। ई नहीं के छोड़ाए लिए, मारिन हमार ठंडी में आँखी फोड़ के धर दीहिनी। कैसे करी अम्मा गुजारा, बलम आवारा निकर गए हो। कैसे करी मम्मी गुजारा, बलम आवारा निकर गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ बापा लुभाने। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निकर गए हो। देखे नहीं मनसवा ठीक रहे घर मा, तो चाहे जेतना घर के लोग करुआ रहे, सब नीक लागत है, लेकिन अपनो मनसवा अगर साथ ना दे पावे, तो फिर रहे में, जिंदगी काटे में बड़ी मुश्किल होइ जात है, मुश्किल होइ जात है। अरे कम से कम देसा परदेसा साथे नहीं लइ जाती तो कम से कम जय दिन रहा करे हियाँ, जय दिन तो हमार साथ दीन करे। चले जा तब तो अत्याचार हमका सहाइन का परत है। का करी, गरीब गुरबा घर की बिटिया आहिन, कुछ बोली तो नहीं सकी था। नानी, इतनी देर होइ गई, अब चाह पकड़े बैठी है। बस सासू अम्मा, बस पकौड़ी छान ली ना, चाह बनी के बस लौटा ही रहे ना। अरे नानी, नहीं बहन, और लग दिया दिया, जाऊँ थोड़ी बहुत आँख नीक होई गया बहन, और फोर फार के रख दिया। नहीं सासू अम्मा, अब ना फोरे, बड़े मुश्किल ले मैया, चोट नीकी भाई तेल वेल लगान है तो। हमारी बिटिया हुआँ बैठी तहिनन से सबेरा से आई, इंतजार करत है। ई नानी हियाँ जौन अब पकौड़ी छाने में जुटी है। और कुछ नहीं बनाई सकती रही कि मीठे में ला खीर हलवा सेवई कुछ बनाई लई? अब सासू अम्मा, तनी जल्दी कुछ थोड़े बन पाई, पकौड़ी छान ली ना है, खीर हलवा सेवई बनान तो टेम लागत है। जबान ना बंद हुए नानी के, जबान चली कतनी जैसे। पहले लठियौबा तुमका अच्छे से नहीं, जबान ना खोला करो, जतना कहा करी वतना करा करो खाली। चाहे जतना मूड़ काट के रख दियो, लेकिन सासू अम्मा के ई करू बोल कबो मीठ ना होई है। ला लइके जाई चाह नाश्ता जल्दी से। आवत हवा चाहवा लइके। वरे, अपनी मेहरिया के समझा लेते, फुर्ती में हाथ चलावा करे। हमारी बिटिया तनी दियार त आए बैठी है, अबे तक का चाह पकौड़ा नहीं बनी के। अरे अम्मा, बनावत है, बनावे में टाइम लागी, मशीन थोड़े होई जाई। देख लिया भैया कहीं है, भौजी आई नहीं कि भैया गिरगिट की तरह रंग बदलाए लाग। भौजिन के ओरिया बतलाई, महतारी जन्म दिए से महतारी के कैती नहीं बतलात है। अरे बहनी, वो मतलब नहीं, लेकिन इंसान वहाँ वहाँ मशीन थोड़े होई जाई। चुप्पे रहा नहीं, ये कला तुम्हारा वो भसड़ी जाई है। हमारे आगे नानी भरे के रहे पैदा भया, हमसे आए सहूर सिखावे मशीन। इतनी देर में यहाँ हम पूरा खाना 12 प्रकार का उल्टी के धर दई। या हमारी महतारी कब न सुधरी। देखा चाह कई बीते लाई एक हाथ में दूना कप पकड़ के, अगर अब की चाह गिरी नानी तब की हम तुमका छुआड़ा बना। ए भौजी, मार खाए के तई ज्यादा ही शौक लागी रहत का तोहरे? हमार भैया तनी महंगी महंगी चाह पत्ती लावा, घर के सामान के कौनो कदर नहीं न। आही त आखिर फटीचरन के घर की, भिखारिन के घर की आही हो, का जाना का आँखिन देखे हुई है चाहवा कही बीते बनत है। हैं? तोहरे घर में तो पानी का ठिकाना ना होई, बिस्कुटो नमकीन का, चाह पकौड़ी कहाँ खाए हुई है कब? ए बहनी, में काहे बीते बोलत है? तो बेटवा चुप्पे रह, नहीं बहन, तोका बतउबे अच्छे से, माँ बिटिया ठीक बोलत है। ए सासू अम्मा, नंदरानी, अगर हम खाए नहीं जानी थे पकौड़ी, मान ली हमरे घर के महतारी बाप गरीब हैं, तब बनावे कहीं भी जाने, इका मतलब बनत होई तब बहिने, तो अतनो गरीब नहीं कि पकौड़ी चाह ना पियन खान होई कबो। देख ली है अम्मा, देख ली है, देख ली है अम्मा, कहीं भी जबान लड़ावत अपनी नंद से। अब बहिन यह चाय उठौबे तोरे मुँह में बहिन उल्टी दिया गरम गरम। हमारी बिटिया जौन जबान लड़ावे आई चपड़ चपड़ करे। इतनी अमीरी रहे तोहर महतारी बाप तो काहे दान दहेज नहीं दीन या? उलच्छनी कहूँ कई। हमार मनसवा ऐठे बैठे सब सुनत, लेकिन मजाल के कुछ एक शब्द बोल दिए। का जानी कसा कहवाई, कमाए के द्याता है तब बहिना के जबान नहीं खुलत है। हमार मनसवा बोले तो काहे हमका इतना सुनाइन का पड़े। बेटवा का मारे चाह को दई। लइके आए रहन सासू अम्मा, अब एक हाथे में पकौड़िन का प्लेट रही, एक हाथे में दोनों कप रहे, अब इनके खातिन लइके आए थे। हाँ, हम जाए थे जौन है कि वैसे हमका थोड़ा काम ला, हम ले जाए। हम आई था दिया निखा रहे, छाने का परी। देख ली है अम्मा, भैया घुस के गवा। हमारी मेहरिया के ऊपर इतना हमारी अम्मा सुनावत, इतना अत्याचार करत, हमार बहिन सुनावत। हम यही जगह गुटुर गुटुर सुना करी, कुछ नहीं बोल पाई, तो का कहत होई? हे जी रुका, हम निखारे दई थे चाह अपने हाथे का छानी है। जाओ वहाँ बैठा, जाओ हम निखार लाई थे, चार बातें और सुनवाई है तुम। हमका माफ कर दियो, हम जानी थे तुमका खराब लागत है बार बार तोहरे नैहरे का, तोहरे महतारी बाप के ऊपर ई लोग कहा थे दान दहेज नहीं दे पाए तोहरे नैहरे वाले, तो इमा तोहारी कौन गलती? हम जानी थे हमारी बहनी जौन इतना करू करू शब्द बोलत हमार महतारी खराब लागत, हमका खुदे लागत है, लेकिन हम कुछ नहीं कर पाए रहन। अब जनतुआ है ई घर में आवे जौन है हमारे महतारी का चलता, हमारा चलता नहीं ना। हाँ, वो तो हम समझे थे, लेकिन अब हम का कही, अगर तुम बोल दिया तो ती हमका कम खराब लागत है। ती जौन है कहू तो हमारा साथ दिए वाला चाहिए, और जब चले जात है बम्बई तब फिर अम्मा का जनतुए कौन हाल करती। अबे हौ तौन ई हाल है, और न रहत होइए तो सोचो का हाल हुआ थी। हाँ, हम अब की अम्मा से बात करबे, तुहका लइके चलब। ऐसे कैसे लइके चली हो? का अम्मा ही अकेले रही हैं? ऐ, बच्ची तो चली जाती अपने ससुरे, अम्मा का अकेले रही हैं, हमका जाए ना दिया है। हमहू नहीं चाहित कि बूढ़ी बुढ़ापा सास का छोड़ के हम चली जाई। अरे तो यार का करी फिर, ई भी देखा देखी जात है, ऐ? हियाँ तुम्हारे साथे अत्याचार करती हैं और तुमका भी छोड़ के चले जाई हम ई हालत में। जब जानी तुम्हार महतारी ऐसा है तो कैसे हम चले जाई? चलो अच्छा, चाय पी लियो, चले, बाकी बातें जब जइहो वही दिन होई हैं। नहीं, अब की हम लइके जाबे। अरे हमका नहीं शौक ला कि हम तुम्हारे साथे रही जाए, इतना बड़ा घर दुआर है, हम काहे एक किराए के कमरा पर लइके हुआ तुमका रही साथे, आए? कम से कम कह दिया सासू अम्मा कहिया थोड़ा सुधर जाए, काहे ये बीत के बर्ताव हमारे साथे करती हैं? हियाँ तो तुम बोल नहीं पाए रहे हो, लइ जाए खातिन कसक बोली पाई हो तुम, बताओ? हियाँ बोल दियो, हियाँ सुधर जात, काहे हमका जाए के परे? इतना बड़ा घर दुआर है, भैंसी हरहा पानी, चारा पानी, सब कुछ। अब ऐसे कैसे सब छोड़ी के चली जाई? चलो अच्छा ठीक है, अबे तो हमका जाए में 8-10 रोज है, फिर अपन जौन है देखा जाई। समझावे के कोशिश करबे, अम्मा सुधर जइहें, सुधर जइहें, नहीं हम लइके चलब। जा तुम बैठो जा, हम चाह लेके आए थे। कुछ दिन बाद। हो सासू झगड़ा ना मचावा, बल्कि अलगे कई देना। अरे लोटा लइले, थरिया लइले, अरु बटोइया लइले ना, हमरे नैहर के परतिया हमरी वारी कई देना। सासू झगड़ा ना मचावा, बल्कि अलगे कई देना। नानी के गवनई चढ़ी, ई कुकुर का मांजी रे? हैं? नौवा जूठ थ्वापा है, कुकुर रख के चली आई रसोइया में। कहाँ सासू अम्मा जूठ थ्वापा है? इका धोए मांज के हम रखे ना, कहूँ जूठ ऊठ नहीं थ्वापा। नहीं हमारी आँखी नहीं बटा नहीं आई, हैं? कुछ लाग होई तब इन्हें तो उठा के लाया नहीं है, धोआवे खातिर। अब धोए डारो अच्छे से बासन वासन, जाए गोबर कंडा करी अब जाए। सासू अम्मा। का सासू अम्मा, सासू अम्मा लगाए रहत जब देखा जब। हमार दिमाग ना चाटा कर। हेलो। अरे बिटिया, ओ बिटिया। अरे अम्मा नमस्ते। अरे बिटिया, कई महीना से रिचार्ज नहीं रहा फोन मा, फोन मा बैलेंस डरावा है तो बात करे। ए बिटिया, इतने दिन होइ गई, चली आ बच्चा, अपनी अम्मा से मुलाकात ही करे के मन नहीं करत है? मुलाकात ही, ये अम्मा, ऐसी कौनो बात नहीं, मन मन सब करत है, लेकिन जानते हो इतना बड़ा घर दुआर है, खेती पाती है, हरहा भैंसी है, छुट्टी नहीं मिलत है अम्मा री। हे बिटिया, मानी तोहार ससुरी मइहाँ सब कुछ भरा जा रहा है, इतना बड़ा घर दुआर, खेती पाती, हमरे का रहा, कुछ नहीं रहा। लेकिन बच्ची, फिर भी महतारी बाप आहिन, चली आवा करा बीच बीच। अच्छा अम्मा, देखो कहियो फिर टेम मिली तब। हे बिटिया, हमका लागत आज के जिंदगी में तुम्हरे का टेम रही तुमका, हमहीं नहीं आई जाए। तोहर बप्पा कहत रहे कि बिटिया से चलो मुलाकात करी आई, समधिनिन से मुलाकात करी आई, बहुत दिन से नहीं मिला, समधिन से मुलाकात होइ जाई। तो ऐसा ना करी कि कहा तो आज हम पंचे सतवारे हन, कब का मंजूरी में नहीं गए तोहारी बप्पा, दुई जने अपन साइकिल से धीरा धीरा चले आई कहा तो। अरे दादा, दादा, अब यह रूप हमारी सास का हमारी महतारी नहीं जानत है। हियाँ आए के कुल सच्चाई न देख दिए। कहूँ ऐसा ना हुए हमार सास कुछ कही दिए, लेकिन मेहमान आ ही रही, उनका का कही, चलो हमका सतावत, उनका थोड़े कही। का सोचे लागे बिटिया? हाँ, अरे अम्मा, हम का सोचे लागन, हमका तो और खुशी हुई कि चलो अम्मा हमरे ससुरे आए रही। चली आना अम्मा, ई तो तोहार बिटिया का घर हुआ है, इमा पूछे पछवारे कौन जरूरत ही। अच्छा ठीक है बिटिया, देखो तोहार बप्पा के अंगोछा अंगोछा धोए फैलाई दे, सूखी जाए तो फिर आई। ठीक है अम्मा। हे भगवान, हमारी अम्मा बप्पा ही हैं, कहूँ ऐसा ना हुआ ये रूप सास अम्मा दिखाई दिए। बस भगवान सब अच्छे संभाल लिहो, काहे से हम तो सही ली ना सब कुछ। हम नहीं चाहे कि हमारे महतारी बाप का कौनो दुख तकलीफ हुए ये रूप देख के सबका। अगर हमार महतारी बाप देख ले हैं तो रोवत रोवत मर जइहैं, ऐसा नहीं कि हम अपने बिटिया का बड़े घर में बियाह करा लेकिन हुआँ सुख ना आए। आज बेटवा आवे तो पूछी कब जइहे बम्बई। अतने दिन होई गई बैठ परा है, अपन जाए अपन कमाए, हियाँ कौन फायदा। पतोहिया अपन हियाँ रही हमारे साथे। आ गए हमार बेटवा? हाँ अम्मा। अच्छा बेटवा, ई कही तब हन, अब अतने रोज होई गई बैठे बैठे तोरे का, हैं? कही जइहे बम्बई? हाँ अम्मा, बातचीत तो हमहू करे कर। हाँ ये अम्मा, कही तो रहन कि ना माते तो जौन है कि हमारी दुल्हन का भेज दे तू अब की, थोड़े दिन वहाँ घूमी होते। तो पगलाए अगलाए के का, तोरे दिमाग माग नहीं ना, हैं? बूढ़ पुरनिया मनई हम, गाठिन में हियाँ हमरे ताब नहीं ना, हियाँ चार चार ठे भैंसी है, 10-10 बीघा खेती हम अकेले संभाल लिया भाई, हैं? तोरे तमीज अमीज है कि नहीं कि वही का भेज दिया भाई साथे? आ तोरे कहे के हिम्मत कैसे पड़ी गई रे? अरे अम्मा। समधिन। गोड़ छुई बाबूजी। खुश रहा दामाद बाबू, बने रहा, नीके रहा। हम कहन दामादो बाबू आए हैं बम्बई से, आ उनका मिले का टेम नहीं, हमहिन मिली आई जा भाई। अरे नहीं बाबूजी, ऐसी कौनो बात नहीं रही। आई तो अब थोड़ा काम धंधा घर मा खेती पाती का रहा। गोड़ धरी सासू मम्मी। हाँ बेटवा, खुश रहा, बने रहा, नीके रहा। राम राम समधिन। राम राम समधिन। हाँ हाँ ठीक है। बैठा जा, हम जाई जौन है कि कह दे जाए कि जौन है अम्मा बप्पा आए, पानी पत्ता के व्यवस्था करें। खटिया पर बैठे तुमसे पंचन को कहिस है? जमीन में बैठे, तुम्हारा पंचन का जमीन में बैठे का औकात ही है। अतनी बड़े घरन में यहाँ कदम रखे से पहले तुमका नहीं समझ में आवा, हैं? तुमका हमारी बराबर मान सम्मान मिली, वैसे जमीन में जगह परी, वैसे बैठ जाओ। अरे दादा दादा, ई अम्मा हमारी का करिस? बताओ, ये खटिया हम यही खातिन खाली करा कि बैठ जइहैं। हमारी अम्मा बताओ, आय, कम से कम अपनी पतोहिया के सतावत तो, वही तो बेचारे महतारी बाप आए, उनके कौन गलती, उन्हन का मान सम्मान नहीं कर रही। बताओ, इतनी नालायक होई गए हमार महतारी कि पूछव ना। अमीर गरीब में इतना भेदभाव कई रही। अच्छा समधिन, ठीक है, कौनो बात नहीं ना। ई का बोरिया का झोरा में यहाँ काया लेके आवत गयो? अरे समधिन, वहाँ जौन है भुजिया चौर करे रहेन तो वहाँ लइ आए भुजाए के लान, बिटिया का बहुत पसंद है। हम कहन आपो सब लोग चबाई लिया हो। अउ का जुरबा जुहाबा करी तुम्हरे पंचन के, लड्डू मिठाई छेना रसगुल्ला ई थ्वारे जुरिहैं तुम्हरे, लइया बांध के लावत गए हैं। अरे समधिनी, अब उतना रुपया नहीं हमरे पंचन के लगे कि कुछ खरीद सकी। साइकिल से तब आवत गयन है, यहाँ लइया भुजाई लीन रहे, कहीं छूछे हाथे तब जाए के ना चाही बिटिया के। हमरे जौन जुरा जुहावा समधिन लइके आवत गयन। हे अम्मा, हमारी कबो न सुधरी। अरे अम्मा बप्पा, जमीनी में काहे बैठे, खटिया बैठ जा तू, लियो हाथ गोड़ धोए लियो अम्मा। अरे नाही बिटिया, हाथ गोड़ न धोबे, बस तुमसे मुलाकात कैली ना, अब चले दियो। आ यही झुआरा मइहाँ लइ आवे, या दाना चबई ना लायन है, चबी लिहो। आ जौन है अम्मा का दे दिया, अपनी समधिन का दे दिया, समधिन अमधिन चबाई लिया है, दामाद बाबू को दे दिया। हाँ बिटिया, हाथ गोड़ न धोबे, अब बैठे का टेम नहीं ना। हमका लागत हमार सास अम्मा बैठे नहीं दिस खटिया मइहाँ। ए अम्मा, अबे रुका तू, खाना पीना खाए के तब जा तू, इतनी जल्दी का है? बड़ी जल्दी बिटिया खियाँ से विदाई ले लिया हम। खाना पीना खाए के कौन जरूरत है? बिटिया खियाँ तो हियाँ मनई पानी नहीं पियत है, तुम खाना का बात कही रही हो। सही कहे समधिन, बिटिया खियाँ के तो मनई पानी तक का नहीं पियत है। चली त बिटिया खुश रहे। अब जब मन करे घूम जाए, कब जू करे तो अपने बापो महतारी का देख लीन करो। ठीक है बप्पा, काहे टेंशन लिया था? बिटिया है ना तुहारी, इतने बड़े घरन में ब्याही है ना, काहे टेंशन लिया था? कौनो तकलीफ हुए तो बतायो। बस बिटिया, खुश रहो ई घर में। अउ का कही हम, आशीर्वाद दे सकी था, कुछ दे तो नहीं सकी था। अउ कुछ दिए ला का तुहार का जुरा है आज तक का? लब्बो भाई तो दाना चबई ना लइके आयु। हे अम्मा, माफ कर दियो मैं सास का। अरे नहीं बिटिया, समधिन है, माफी का, बड़े लोग हैं भाई, उनका काहे का अधिकार है बच्चा। अब हमका चले दी बिटिया, बस तुमसे मुलाकात ही करे के मन रहा। अम्मा, तोहिका ये बिध बेइज्जती नहीं करे के चाहत रही। भले वे गरीब हैं तब का भवा, तोर समधी समधिनी आही, ये बिध बेइज्जती करके नीचे बैठाए जमीनी में। हाँ, अपना तो खटिया बैठी, एक खटिया जब खाली परी रही तो बैठ नहीं दिए का चाहत रहा तोहिका, मिनहा काहे करे? हमरी बराबर उनके औकात है बैठे क, हमार बराबरी करे चले हैं। अरे तोहू बेटवा जौन बतावत, अपने स्टेटस के हिसाब से बैठावे के चाहिए लोगन का। हमारी बेइज्जती ना होई हियाँ, हमारे बराबर बैठी हैं तब। देख नहीं लेती का लइके आए तोर ससुर, हैं? ससुर के नाम पे यहाँ धब्बा है। ई जौन है दाना चबाई ना लइके आवे के चाही। अरे लड्डू मनई मिठाई बर्फी छेना रसगुल्ला लइके आवत समधिन खिया। हाँ पतोहिया सुन लिए, दो रोज बाद हमार भैया भौजाई आ रहे हैं। अब ती हिसाब से अच्छे से खाना वाना बनाइसु, अच्छे से सेवा कर दिहिसु। अब जान लिए बड़े बड़कवार मनई हमसे भी ज्यादा है, ठीक है? कौनो कमी ना होए के चाहिए, जा तैयारी कर ले जाए अब महीने से। ठीक है सासू अम्मा। मानि गएन तुमका महतारी, मानि गएन, कितना गरीबी अमीरी में भेदभाव करतू है। अरे भैया, गांव समाज के देखा तो करे के पड़ा, समझ गए? तो ना समझिए अब भाई, तो बाहर रहा, शहर विदेश रहा, तो का हियाँ के नियम कानून नहीं पता। दो दिन बाद। अउ बता भैया, कारोबार सब ठीक चल रहा है? हाँ बहिनी, कारोबार तो ठीक चल रहा सब हमारा। अरे कुछ नाश्ता पानी देवइहा अपनी पतोहिया से। अउ का, तैनिन से बैठी हन, पतोहिया घर से नहीं निकली। लाया पतोहिया, मामा मामी का नाश्ता दे आए। नमस्ते मामा, नमस्ते मामी। हाँ लियो, बिस्कुट खा लियो। का रे पतोहिया, कराई दिया माँ बेइज्जती। तो दुई रोज से जौन है तैयारी में जुटी हैं। दुई रोज पहले मैं बताई दीने रहा कि मामा माई आ रहे हैं, कुछ अच्छे अच्छे आइटम बनाई ली। ये बिस्कुट ला के धरिए। शुक्र मना बूढ़ा कि हम बिस्कुट ला के दीना मामा माई का। का नंदरानी, ये हमार पंचन के बेइज्जती करावे खातिर, मेहमानी करावे खातिर बोलायो कि अपने पतोहिया से मेहमानी कराउबा? का रे पतोहिया, हैं? दिमाग मा खसक गवा कि तोर सही है कि नहीं सही है? लागा सास सबेरे सबेरे भांग खाई ली है। अरे नाही, जौन है कि उंगरी पहिया हमरे नाचत हमार पतोहिया, आज का जनी के का हुई गा कसका। बस करो, बस करो बच्ची, तुमका मेहमानी करे नहीं आवत ना, तो हमरे घरे चलो, मेहमानी कसक करी देख लिए चले, और नहीं का जातु तोहार मेहमानी नहीं करी थे। ई बेइज्जती करावे खातिर बोलायो। ई झूरी बिस्कुट को चबाई, ई बिस्कुट तो हमरे घर के कुत्ता नहीं पूछती, कुकुर। हमका पंचन का मेहमानी करावे कौनो शौक नहीं लागी, जाए रहना। इतने बड़ बड़वार घर के हम पंचन यहाँ बेइज्जती करके धरिया। अरे भैया भौजी रुको तो। का रे पतोहिया, हैं? तो हमरे घर के, हमरे नैहरे वालन के बेइज्जती कर दी है। जब तोहिसे पहलवाई बताई दीना रहे, दो दिन पहलवाई की तैयारी कर ले, तो जानबूझ के हमरे नैहरे वालन के तो बेइज्जती करे, हैं? हमरे भैया भौजी गुस्सा के चले गए हैं। का बूढ़ा, नहीं निकला का? जब तू हमरे नैहरे वालन के बेइज्जती करे रहे, हम तो शुक्र मनाओ कि झूरी बिस्कुट दीना है। हमरे नैहरे वालन का तो खाली सूख पानी दिया आए रहे, खाना खाए के मना कर दिए रहे, भुइयां में बैठाए रहे, खटिया बैठे के मना कर दिए रहे। तब सोचा हमका कतना खराब लाग होई। लाग ना चुन्ना तोहरे, बहुत कदर कर लीना तोहारी बूढ़ा। मार के तो देखा मंगरी उल्ट के, अब तुम्हरे ना पड़ जाए तो सोच लिया तुम अपने बुढ़ापी का। हाथ हमरे भगवान दिहे। गरीबी भले हमारे महतारी बाप झेले, हम झेलेन, गरीब घर की जरूर आइन, लेकिन संस्कार कूट कूट के हमारे अंदर भरिन हमार महतारी बाप कि कबो सास का उल्टा जबान ना बोलेउ। लेकिन आज बोले तुम मजबूर कर दिहे, मजबूर। हमरे महतारी बाप के बेइज्जती ना करे होतू ना, तो चाहे हम सहि लेइत है, अतने दिन से सहते आइत रहेन। बस बहुत होइ गए तुम्हार नौटंकी। अब ई नौटंकी और तुम्हार ई जौन राजपाटगिरी सब ना चली, ना चाहिए हमका कुछ तोहरे घर मा। जाई जाए हम कमाई खाई लेबे बम्बई मा, अपने मनसवा का साथे। रहा बूढ़ा। अरे बेटवा, का कहा? तोहरी दुलहिन खड़े खड़े मुँह ताके रहा, सुन रहा, बोल नहीं सकत ही, हैं? खोपड़ी चढ़ाए हैं। ठीक है तो कहत अम्मा, हमार मेहरिया, वही के जब तुम नैहरे वालेन का बेइज्जती करे नहीं तिनको संकोच लागत बा, काहे तोहरे नैहरे वालेन के छोड़े? ठीक है तो कहत है, गरीब जरूर वही के महतारी बाप, लेकिन संस्कार वही के अंदर कूटि कूटि के भरे। हम तो बम्बई जाए के बातें करित रहन, या तो मना करत रही, लेकिन अब बस बहुत होइगा तुहार अत्याचार अम्मा, अब हम खुद अपने दुलहिन का लइके जाब। हे पतोहिया, हमका अपनी गलती का एहसास होइ गा रे। सही कहे, आज तक का तोरे मुँह से जबान नहीं निखरी, लेकिन आज तो मजबूरी पर बोले, जब तोरे नैहरे वालेन का बेइज्जती करेन तो हमका नहीं किंचत दुख लागे, तो आज तो हमरे नैहरे वालेन के बेइज्जती करे तो हमका काहे लागे दुख? हमका माफ कर दे पतोहिया, माफ कर दे। सही कहे, तो हमारी आँख खोल दिहे, गरीबी अमीरी के पट्टी जौन बंधी रही वो खोल दिहे। आज हमका समझ में आवा, गरीब अमीर कुछ नहीं होत है। इंसान के अंदर इंसानियत होए के चाहिए, सबसे बड़ी इंसानियत है। अगर इंसानियत नहीं तो समझे कुछ नहीं, एकदम अमीर होई के भी इंसान दिल से गरीब है। हम वह हैं, अमीर तो हैं लेकिन दिल से गरीब हैं। रे पतोहिया, हमका माफ कर दे रे पतोहिया, माफ कर दे। तोर महतारी बाप जरूर गरीब, लेकिन कूटि कूटि के संस्कार भरे हैं, इलिए तोहिन अमीर है। इतने अमीरी संस्कार तोरे अंदर भरे परे हैं, दिल से तो तोहिन अमीर है। बस सासू अम्मा, रहे दे, माफी न मांगो, लेकिन आज के बाद ई हमेशा सोचा, हम तुम्हारी पतोहिया आहिन, हम तुमका इतना मान सम्मान आदर करीत है, अमीरी गरीबी फर्क काहे? हमहिन तुमका खाना खवाई, हमहिन तुमका जौन है कि कपड़ा धोई, तोहार पाँव दबाई, तोहार सेवा करी, हमहिन कहीं भी सुनाई डारेउ? आई हमें महतारी बाप के इतनी बेइज्जती करत तुमका शर्म नहीं आई? चलो कौनो बात नहीं सासू अम्मा, लेकिन हाथ न जोड़ो, बड़े छोटी से माफी नहीं मांगत ही। नाही पतोहिया, हम गोड़न गिर के माफी मांगित, हमका अपनी गलती का एहसास होई गवा रे पतोहिया। अरे अम्मा, ई का करतू है? नहीं पतोहिया, नहीं, हमका माफी मांग ले दे। जतनी आज तक गलती करेन, बहुत गलती करेन, हम यह संस्कार कूट कूट अपनी बिटिया भरा चाहित है। अरे सासू अम्मा, ई का करतू, हमारे ऊपर पाप चढ़ाए रही हो, हमारे गोड़न गिर रही हो। हे बेटवा, कहि दे कि हम बम्बई न जाबे, पतोहिया का लइके नहीं हम कसक रहबे। आज के बाद ही हम प्रण करित है, आज के बाद प्रॉमिस करित कि हम पतोहिया के साथे अत्याचार न करब, गरीबी अमीरी का भेदभाव न करब। ठीक है अम्मा, अगर तुम अच्छे से रहिहो, अपन बिटिया के तरह यहो समझियो हमारी दुलहिन का, तो हम काहे का लइके जाबे? दोनों जनी रानी की तरह रहो, अपन हम खर्चा भेजी। तो देखे भैया बाबू बहिनी लोग, ई इतना सास पतवा है, गरीबी अमीरी में सासे बहुत फर्क करती। गरीब घर से पतवा आवती तो उनके कौनो कदर नहीं रहत, लेकिन इतना ना करे के चाहिए बहिनी होरी। बाकी आप लोगन के वीडियो कैसे लगी, आप लोग जरूर कमेंट करके बतायो। और हाँ, वीडियो को लाइक जरूर कर दिन करो, शेयर कर दिन करो। और जो नए प्रिय